देखो भाई पछुआ, रिसिया कोहाई के तू दोहरौनी फिर आनि गयू है अपने नैहरे से, हियाँ लाइन है तुहैं, अब अपने ससुरे में भाई नीक से करे खायो, अब किर से कौनो मेर का तमाशा न होए पावे। हाँ भौजी, अब देख लो जैसे तोहरे एक ठो छोट के बिटिया बा, वैसे भाई तुहैं यहू बिटिया माने जाने परी कि नाहीं रे अम्मा? और का बहिनी, है तो हमहू समझाइत हवन ना भाई। देखो जैसे तहार बिटिया हमार नातिन होए, वैसे वो हमार नातिन होए। या बहिनी डलचिया, नमस्ते कइ ले, तोर मम्मी, नईकी मम्मी। जानित है हमार नईकी मम्मी हो, नईकी मम्मी नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते बहिनी हो, जैसे हमारी बिटिया तैसे तू बिटिया, हम दोनों जनी बराबर मानब जानब। एक चीज कही थे, दुनो कान खोल के सुन लियो, तू यह बिटियवा का अपने कोखि से पैदा करे हो तो एका ढेर मोहाबू, और उ तक अब हमरे पहिलकी मेहरारू से पैदा भई ही, तो ओका कम ना मोहायो, जितना अपना मोहायो उतना वो मोहायो। कही तो है, एक दाईं हजार दाईं कही था, हम दुई मेर का नाई करबे, दोनों दोनों बराबरे जानब। अम्मा, अब से सुधर गई और कहती हम दोनों बराबर जानब। देख रे अम्मा, हम्मा कौनो शौक ना रहा दूसरे बियाह करे का, काहे से हमार पहिलकी बिटिया बड़ी होइ गई। लेकिन अम्मा एन्हा मेहनते के कल्याण कि आगे से अबहीं तो 4-5 साल ओका अपने लगे रखबे करब, तो कम से कम 4-5 साल तो बना बनावा खाना पाए, जब महतारी के सुख भोग लिए, वैसे बचपन में ओकर महतारी गुजर गई। हाँ हमार बच्चा, उहै तो हमहू सोचन, बहुत दूरवा तक सोचन, तब तोहसे कहन कइलो दोहा। ए बच्ची, हमहू देखो तहार बुआ होई, बहुत दिन तो यहाँ रहब नाई, हमरो बियाह गौन होई ना है, कुछ नाई तो एक आध महीना चाहे यहाँ रह ली, फिर हम अपने यहाँ जाही के परी। ससुरे के मनई से कब तक कहि के हम नैहरे से रहब जबरदस्ती? हाँ बुआ, जानित है, जाए तो परबे करी तुहैं, हुआँ फोन आवे लगी बार बार, तो कितना रहबू यहाँ? हाँ तो बच्ची समझदार ही हो। ये भैया, अब तोहरे दोनों परानी जाओ घर में, हई ढरकावन जाई हम चढ़ाए आई। अरे हाँ नातिन के हमरे दूसर महतारी आई गई, अब माने जाने और का चाही। अम्मा हमसे निश्चिंत रहो, हम जितने अपने मोहाब उतने वनहू मोहाब। सयान बयान ही तो ऐसे का, लड़के तो लड़के, जैसे हमार लड़का है तैसे वनहू हमार लड़का भई। ए मम्मी, वो हमार के हुआ? बच्ची, वो तहार दीदी हुआ, उनका नाम है डलची, डलची दीदी। अच्छा मम्मी, हमरे तो टू दीदियो मिल गई, अब आजी मिल गई, बुआ मिल गई, पापो मिल गए ना मम्मी? हाँ बहिनी, अब अपने तू नए घरे आए गो, तुम्हें जाना सब मिल गए। देखो, हमार पहिलकी मेहरारू मरी ना होत ना, तो हम दोबारा दुल्हा लइबे न करीत। तो जब मरत वरत ही तब तो ते दुल्हा लावत है दोबारा। लेकिन तोहरे तो दुल्हा जियत हो। का है ना कि हम गाला का बड़ी ऊ रहन, गलवा हमार बहुत चला करत है ना, जबनिया ही है। यह जबनिया हमार इतना चला था कतरनी खत कि यही से हमार जो पहिलौठी घर रहा, उससे छोड़ छोड़ौल हो गया। हम सह पाई नहीं केहू का कतर कतर बोला करी दिन भर। यह जबनिया नहीं संभाल पावत रहना अपन। यही से हमरे वहाँ के घर वाले हमें बगियत दी। तो हियाँ यह जबनिया संभाल के रखो, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। ये अम्मा, अरे लई जा अपन ढरकौनवा, अब ते चढ़ाओ ओढ़ाओ कि यहीं खड़े खड़े आजे कुल बतिया खत्म हो जाई, यहीं बतुआबो सब है। अरे अब सब घर मा चलो। ठीक है बहिनी, हम जात है ढरकौनवा चढ़ाए आई थे, जाओ अपन अपन काम करो सब घर मा। हे बिट्टी, लई आए पनिया, हम तो जानी तू भुलाई जाबू, मांगे रहन तुमसे। नहीं नौकी अम्मा, जब मांगी हो तो नहीं भुला, जे मांगा तो कुछ तेका दीत जरूर है। अब कहे मा पढ़त पढ़त पहुँची हो? बीए पहला साल का फार्म वार्म पापा कहत रहे भराई दे। नहीं तो हम पढ़वाई नहीं, निहाल करवाई। 1-2 साल चूल्हा चौकी सीखा, ओकरे बाद चल दिया। अब बहिनी पढ़ वढ़ के का करबू? इंटर उंटर तक कई लिहू बहुत है। अब 2 साल 1.5 साल जानती हो चूल्हा चौकी गुण ढंग सीख लियो। अब हर शादी ब्याह ये लिए तो गुणो ढंग तो जरूरी है। नहीं मम्मी, पापा कहीं ना, अभी तुम्हें पढ़ाई दे तो ज्यादा अच्छा रही। ये करे बहिनी का लेट हड़े। बुआ नौकी अम्मी पानी मांगे रही। कौनो जरूरी ना है जैसे कौनो चीज अढ़ाओ तैसे तू करे लागो। ऐसे करबू तो हरदम मन परका पा रही है, तू ही कढ़वाई है। यहाँ लाओ हमें पानी दियो, तू जाओ। तहार बीए पहला साल का फार्म वार्म भरा जाए, आगे तुम्हें पढ़ाई करे खा। अपने पढ़ाई लिखाई ध्यान दो, लाओ पानी दियो हमें। लियो बुआ। ओहो भौजी, वह बिटिया तू अढ़वा सकत हो, जाओ पानी भर लाओ पी ली। तो अपने बिटिया नहीं अढ़वा सकत हो। 9-10 साल के तहार बिटिया ही पानी लावे लायक नहीं, टोटी खोल के तनी भर खाली लई गावक है। अरे बहिनी, वहीं खड़ी नहीं ना, तो हम कहन नहीं लाई आवे। नहीं तो हमार बिटिया पानी वानी कुल लाई आवत ही, काहे नहीं लाई आई? मने हम कक्षा 4 में पढ़ती बा, लड़का थोरो ही ढेर। सुन लिए थी, जौन अढ़वा तौने कुल कह लेथी। हाँ तो डोलचिया कम अढ़वा, ओकर वैसा नहीं महतारी वहतारी, तो तुम्हें तनी गरिया हुए चाहे कि बिटिया से का काम ली ढेर। अब अभी ओकर बीए पहला साल का फार्म वार्म भरा जाए, ओका पढ़े वढ़े मौका दियो, काहे से भौजी हमहू देखो अपने घरे दुआरे चली जाबे। हम रहन तो ओकर कोनो टेंशन नाई रहता, बुआ बुआ लगाए रहे। अरे तो बहिनी तू अपने घरे दुआरे जाओ, कोनो टेंशन ना लो, हम हई ना। हलो लियो पानी, और चाहे अपना लेके पी लिया करो, चाहे अपने बिटिया से मांग लिया करो, ठीक है? थोड़ा कहना अधिक समझना, रोज रोज समझाए अच्छा नाई लागत। ठीक है, ठीक है बहिनी, जाओ अपने काम में, हम पौरही नाई आई। अरे हमहू बहिनी एक घर खिए का है, ऐसन बात ना है, तनी भर ये जबनिया बहुत चलत रहा तो कंट्रोल में रही होई तो अपने ही घरे दुआरे परी रही। अब हम तोहरे जबनिया बनिया के साथी नाई आई, बस ये है कि समझदारी से चलो। हाँ, अपन 8-9 साल का बिटिया बैठा है का, वो देखो हरदम ओकाड़ भावनी। गुजरो नहीं कर, तू डोलो तब बताई, जतने तू अन्ने बढ़ाए हो, उतना अन्ने हम सही कह दिया। बिट्टी त पीबे पनिया? नहीं मम्मी, हम नहीं पिया। का हो? सुनन है तू डोलचिया से, हमरे बड़की बिटिया से पानी वानी मांगत हू, बड़ा काम लेत हू। ना, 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 तू गलत सुने हो। यही अपने बिटिया से कहत रहन कि जा बिट्टी पानी लइया, तब तक उ बिटिया सुन लिहिस तो कहिस कि अब उ चार बार पढ़ती बा, हमरे आगे छोटे ही, उ का दिया दौड़ दौड़, लाओ हम ही दे दी मम्मी। तब जब शौक से बिटिया पानी लांग मम्मी कहत ही तो हम काहे ना ओकर पी के शौक पूरा कर दी। तो उहे बलू के नंदियो देख ली तो नंदियो आँख में बहुत बोली वाली है, कहीं मने तू अपन बिटिया छोड़वा से पानी मांगत हो, हम कहे ना अब नाई मांगब। देखो पछुआ, तुहैं दोबारा लावे का हमार यह मकसद रहा कि अब कौर का ठिकाना हमरा हो जाए, हमरे बिटियो का। भाई देखो, जब हमार पहिल मेहरारू मरी गए, तो हम जब तुहैं दोहला लायन है, तो कौनो उम्मीद से तो ला है, दुनिया उम्मीद से तो लावत है। ये दहिजरू हमें नौकर ला है। हाँ, हाँ, तब और का, सबका उम्मीद होत है। और बहुत जने दोहा बियाह करे हैं तो के बहुत सुखी रहा है बाद में, ऐसन बात नाई है। हाँ, तो ई जान लो कि हमहूँ ऐसे दुनिया के कहत सुनत कि वह सुख करत हैं, वह सुख करत हैं, कहूँ मनई कहा ऐसा हमसे कि दोबारा ला ला, बहुत जने सुख भोगत हैं बाबू। और हमें तो डर लागे, हम कहेन बहुत जने के सुने ही दोबारा लाई के फिर वह दुखम वाला लाई लिया था। तो सब कहीं नसीब नसीब का बात होत है, केहू केहू दोबारा बहुत नीक मिल जाती, तो वह कुल जान के फिर हम तोसे दोबारा कर लिया ना। जैसे अपनी बिटिया माने जाने वैसे वहू 20 दाई ना कहे पड़े। बैठल जाए, काहे खड़े खड़े तो बतियात हो? लियो बैठ गन। देखो, अबहीं बिटिया इंटर कइ लिहे बा, ओकर बीए फर्स्ट ईयर का हम फार्म भरब, अभी 3 साल ओका हम और पढ़इबे। हम तो कही थे ना कि हमरो कुछ कहा मानो, जैसे जानो अब हम तोहार मेहररुए तो होई। हाँ तो काहे नहीं हो, बिल्कुल हो हमार मेहरारू। भाई अपने ला है दोबारा तो मेहररुए तो भाई, तोहरो पूरा हक है, कहो अपन बात। तुहूँ का अपन बात रखे का कहे का पूरा हक है, हम तोहरो कही था नहीं है। हम तो कही थे कि जब इंटर कइ लिए हैं तो ना होए अब साल 1.5 साल गुण ढंग सीख लिया यार, घरेलू काम जौन कुल मेहररुआ हुआ था, तो अपन जानो बतिया बराबर हो जाई, गुनो ढंग सीख लिया, अब 12 तक कुल पढ़ियो लिए ही, तो अपन बियाह गौन कर उठे तो जहाँ जाए तहाँ वरहन वरहन ना सुने मिले, सभे कहा कि हाँ दादा सौतेली महतारी आए रही, तब वो बिटिया गुनी बा। और ना तो जब तुहार यहाँ बीए तक पढ़ाइबो, 3 साल तक उन्हें फाइनल कराइबो, तो होली भरे में उनका बियाह गौन तुरंत फिर कई उठी, तो जहाँ जाइए तहाँ चार गारी हम ही तो पाइब, सौतेली कुछ नहीं सिखाई, सौतेली कुछ नहीं सिखाई, तो ना जानते बहुत बड़ा कलंक लागत है। तो हमार तो यह मना है कि अब पढ़ी वढ़ी भाई, अब जहाँ तक पढ़ी तहाँ तक पढ़ी, इतना कम नाई है। अब गुनो ढंग कुछ सीख लेवे दियो, जौने सेती जहाँ जाए तहाँ अपन करें खाएं आराम से। तो तुहूँ दुई रोटी सुख से खाबो और हमहूँ दादा दुई रोटी सुख से खाब कि चलो हमरे ऊपर कलंक नाय लागत है। सभे सोचत हइये कि हाँ चलो सौतेली महतारी रही, बिटिया बड़ी गुनी ढंगी बा, सिखावत पढ़ावत रही कुल। कहबो तोहरो सही है, लेकिन ना, अभी बिटिया नाई भेजब। अभी इंटर कइले, इंटर के बाद बीए कइले, तब 2 साल गुण ढंग सीख ली, तब पढ़े वढ़े के बाद बिटियन का एक आध साल लगे राखे के चाही, गुण ढंग सीख ले, महतारी बाप लगे अच्छे से रह लिए, तब अपन विदा करे के बाद तो वैसे फिर आने के सहारे हो जाए, जब आनब जब के भेजी तब आई। अब देखो, ये हमा कुल मा पूछे में कोनो बुराई नाई है। जब बिटियन का पढ़ाई पूरा हो जाए तो बिटियन से खुद पूछे के चाही कि बहिनी, अभी 2-4 साल रहा चाहत हो या कहूँ शादी ब्याह देखा जाए, तब बिटिया कह देती कि नाई मम्मी, टाइम से कहूँ कह दियो, पापा के ऊपर का भार उतरे। तब यही पर महतारी बाप के कहे के चाही, हाँ बेटा, 1 साल सीख उख लियो, ओकर बाद तोहार कह देब शादी। इतना तो जमनवा नाई आगे होइगा कि केउ बिटिया से कुल कह पाई। अरे जमनवा आगे ना है, लेकिन हम तो अपने बिटिया से पूछब, जैसे हमार बिटिया पढ़ाई पूरा कर ली तैसे बिटिया से पूछब कि ये बेटा, अभी 2-4 साल लगे रहा चाहत हो या कहूँ हेरी खोजी। तो जौन बेशरम बिटिया होइहैं, उन्हीं कहिहैं, हाँ पापा खोज दो जाबे। हाँ ही, आजकल के लड़की कह देती, नाई पापा, अभी हम कुछ साल आपके पास रहा चाहित है, तब सबका समझ जाए चाही कि कम से कम 1-1.5 साल गुण ढंग यार सीख लेवे दियो, महतारी बाप के साथे अच्छे से एंजॉय कर लेवे दियो, ओकरे बाद अपन तब हेर खोज के करे के चाही। हमार कहब कहूँ गलत नाई है। अरे अब का बताई, तू और तोहार चैनल, दुनिया समाज बदले में लाग है, और तोहरे कहे के मुताबिक दुनिया बदली नाई रही वैसे। अच्छा, हम जात ही बाजारे, तरकारी वरकारी कौन लाओ के बताई दो। अच्छा देखी जी, हमरे बात कोनो बुरा उरा ना मनिया, हम कोनो अथुआ के नाते नाई कहे ना, बस हम खाली तुम्हें समझावत रहन कि मने जैसन तहार मन कहे वैसे करो, हम बिटिया से कोनो जोर जबरदस्ती हम नाई है। और जौन जौन तोहरे अच्छा लागत होई तौन लई आयो, बन जाई, हमें तो कुल नीक लागत है, चाहे जौन खाई ली। चलो अच्छा ठीक है, जब तुम्हें कुल पसंद है तो हम अपने पसंद का सब्जी लई आई था, जब तोहरे कुल नीक लागी तो बतिये खत्म है। बड़ा हम है जब जानित है कि हमरे कहे सुने तोहरे ऊपर कोनो असर है नाई है, तब का करी, हमहूँ होशियारी बूक दिहन कि हम तुमसे यह नाते कहन है कि जैसन सोचो समझो। बकिया तो हमें लाग गई, मर्द हमारी एक ना सुनी। ये बहिनी झट झट खाई लो जल्दी जल्दी और जाओ खेलो। मम्मी, इनके घरे बहुत टेस्टी टेस्टी खाना बनत है। खाना तो नीक बनता है, दिन भर में तीन चार टाइम खाल करो, हाली हाली बड़ी हो जाओ। मम्मी, दिन भर में तीन बार चार बार अगर खाना खाइए ना तो जिज्जी हो जाइए, वो बड़ी नाई होइए। बड़ी तो अपने समय पे होइए जब बड़ी होए खाए, लेकिन ऐसा लड़के खाए वाले ज्यादा ज्यादा ना तब बड़ी हो जाइए, तब तक वो आदत परा रही, जिज्जी हो जाइए। हम तो सवेरे में से एक बार खाली दो ठो रोटी खा खाई, हमरे बहुत तेज भूख लाग रहा। जौन बचा खुचा रहा है, आप फिर न खिया दियो। चौथा बार खात ही, हमें आप एको बार नाई पूछत ही, बिट्टी तू एको बार खाबू कि नाई? दुई रोटी दिए रही ना, और सवेरे खाए रहन, खा खाई। अरे अब तू सयान बयान भई हो, बताओ इनके आगे तहार अब का बताई तू, कहाँ तहार बीए फर्स्ट ईयर हुआ है, कहाँ अभी क्लास 4 में पढ़त थी, तो इनके तहार दाँज है? तुम्हें तो खुद सोचे के चाही कि तोहरे आगे लड़का है खाए दो तीन चार दाई दौड़ दौड़। तो मम्मी आखिर हम तो भुखाए जाई था, दुई रोटी नाश्ता करे रहन, आप दिए रहो दो ठो रोटी और थोड़े चना छौंके रहो, सब्जी चावल वावल तो खावे नहीं किहन। और जब बहुत भूख लाग रहा था तब भूख के मारे पेट दर्द करे लागत है तो पढ़ाऊ मन नहीं लागत। अच्छा सुनो, घर में केहू से कहे हुए हो ना, देखो अगर दौड़ दौड़ बुआ से शिकायत करबू तो बुआ एक दिन अपने ससुराल चली जइहैं, और दादी से दौड़ दौड़ हमार शिकायत करबू तो दादी एक दिन मर मुराए जइहैं, और जिंदगी भर हमें आने पूछे तू ही खाए, तो हम ही से जब ना ठीक से रहबू तो हम तुम्हें आने पूछब कब्बो? पूछ पैबे बताओ ई? जब मम्मी हमार मर गई तो अब तू ही तो मम्मी हो, वो होती तो वो जिंदगी भर अंती पूछती, तो वो अब जब ना आई तो तू ही तो अनबू पूछबू। हम केहू से ना कहब मम्मी, लेकिन हमरो बहुत जोर भूख लाग है। तब जब भूख लाग है तो जाओ, अब जब टाइम होई तब जब खाना वाना बनी सबका कत्ती तब हम तुहू खायो, थोड़े देर आंगा हो जाओ। अरे डिबिया, तोका कई दाईं हम सिखाए हई कि जब हम सान के लइके आई तो झट झट गबर गबर खाइ लिया कर। जब आइ जात है, केहू ना केहू देख लेत है, तब तक तो मलहारत रहत ही घंटा भर मलहारा ले। अरे तो मम्मी, जैसे मुँह कौरवा नाई बरा पर तैसे हुरे लागेलू तो हम का करी? माई नहीं के जैसे लावल करी तैसे गबर गबर खवाई और खाइ लिया करो हाली हाली। देखत हो, देख के गई ही, अब मन परे अब आइ जाओ, कहि बैठे अपने बुआ से, अपने आजी से, अपने बाप से, तो हम नाई जानत रहन लग गैस इतनी बड़ी यहाँ। मने बताओ, उनका बियाह गौन कइके उन्हें पठाए नाई पावत हाँ, आवत ही धरौनी खाना मांगे हरदम हमसे। मम्मी, तू टेंशन ना लियो, जैसे सान के लेबू तैसे गबर गबर खाइ लिया कर, तहार बात सही है। ए नौको दुलहिन, नौको दुलहिन हो, नौको दुलहिन। लियो, काहे का बूढ़ा ललानी, नौको दुलहिन, नौको दुलहिन या नौको दुलहिन। ये तो और कचवा ही कान कहिया मरिया। हाँ अम्मा, आइत है, रुको। अरे रे, हाली हाली लील लेते जाए, देखी बुढ़िया का कहती, सुन ली। का रे अम्मा, जोर जोर चिल्ला भौजाई कहीं बोलाइ ले बेरिया। अरे तो का है, कवन सा नई नवेली ही घूंघट लाग है उनके। एक लड़के माई ही। अब भल पूछो तो अगर अपनो नतिनिया जोड़ लो सौतेलहिया तो दुइ लड़के माई ही। ई तो है ही है। का अम्मा, का बोलायु है? अम्मा, हम तो यहीं चली आन। अरे तो का बा चली आओ, जब यहीं बोलायन है तो यहीं अइबू नाई, कौन सा घूंघट लाग है, आओ। अरे अब देखत ही हो कि माई धिया खेते में खटात है, तो तुहाँ कुछ नीक नेउर पकौड़ी पकौड़ी छान दिए क्या? तो अम्मा, घर मा कौनो चीज तो ना है पकौड़ी छाने वाला, ना गोभी है, ना पात गोभी है, ना लौकी है, और ना अरेड बरियड है कि बड़े पकौड़वे बनाई दी। अरे घर मा प्याज तो है, प्याज है, बेसन है, मसाला है, करुक तेल है, जाओ छान डारो प्याजिए के पकौड़ी, और चाहे एक लोटा रस घोरी डारो नेबुआ डारी के, और चाहे चाह बनाई लो, तब लइके खेते आओ। और ना हे सुनो, खेते ना लायो, हाँ, वहीं से फोन कइ दियो, यही बिटिया फोनवा पर चली अइबे दोनों जनी, तू नाश्ता जब तैयार कइ लियो तो बुलायो। ठीक है अम्मा। सोचे रहन उतलही से उतलही जाई तो मौज करब, अब चली हम मरी। का रे अम्मा, तो कहि के कराई ली रे। कहि के ना कराई ली ना, तो गौतमी नहीं करी। जब से आई, तब से कहियो तरुआ भुजुआ ना आई ना लेती छाने छूने। बस वह दाल भात रोटी तरकारी उसिन के धई देती। तो हमें में की सासु ना आई खाली दाल भात रोटी तरकारी खा के खुश रही। अरे कुछ छनना मनन कराए। अम्मा सही कहत है। ये बहनी, आओ चलो अब सुहताए भवा गए। चलो वही बढ़िया सरसैया थोरे कौर है, वो काट लिया जाए। हाँ, ओकरे बाद तो चाय पकौड़ी के नाश्ता अब होबे करी घरे। तो है ये, हम सोची थे ना बहनी कि तोहरे रहते सरसैया कटाए दमाई के और झुरुआ रुआ तेल वेल पेराई के दुई जरकिना तेल तो हम दे देते ले जाते। ए हाँ अम्मा, अगर दुई जरकिन तेल दे देबे ना, अरे तो हमरे कम से कम ही 7-8 महीना चली जाई रे। ले जायो बहनी, तुहूँ तरुआ भुजुआ तरियो, खइहें तोरे बूढ़ा उढ़ा, तोहरे ही मारा तो इतना लपटियान है कि हाली हाली काट के बराई जाए। तब ठीक है रे अम्मा, 10-10 किलो जरकिनिया भर के दिहे तेलवा। अरे बहनी, 10-10 किलो दोनों जरकिनिया कैसे लाई जाए पैबू? तू मोटरसाइकिल से आने वाला दम तू हरदम। अरे अम्मा, कह दे अपने वसे दोसे चरपहिया मांग के लेकर चलाई है, तो टेंशन ना ले। हाँ, नौ के लकड़ी नहीं, 90 खर्चा। अरे फ्री फंड के दोसन से मांग ली है अम्मा, तो टेंशन ना ले। उनके दो चार दोस्त ऐसे जेकरे लोरो बिलोरो है। अरे तो कहूँ पानी से चली, कहूँ मंगनियो मांगो तो हमें तेल डरावे के पड़त है। तब तक काहे टेंशन लेते, तेल डराए उठी। तो हमें 20 किलो तेलवा दे दोनों जरकिनिया भर के बस। अच्छा लिहे जाए बहनी, चलो पहले कटाओ दमाओ। हाँ अम्मा चल। ए बहनी, हंसियावा तो है ना धरे रहन रे, हंसियावा। हंसियावा वही सरसैया के खेतों के बीचों में चोरवाए है, चल। जब आधा काट के सुहताए चला आवल गए रहा, तो वहीं धई आ रहा। तब चलो बहनी, हम तो जानी कदो हेराई गए। हाँ, अब सही है जे है, हेरान नाई है। मम्मी तोहरे कहे पर इतना माज लिहन, अभी दुई बर्तन करिखा बड़ा बड़ा चूल्हे लगा है। अरे तो दुई बर्तनवा बड़ा बड़ा चूल्हे लगा परा है तो ओका उठा के लाग माज लियो। तोहसे कहे ना कि हमार प्याज काटत का अंगुरी कट गया है। अब जब प्याज काटत का अंगुरी कट गया है तो हम कैसे माज पाब बहनी? कहे ना रहन तोहसे। ठीक है तो मम्मी लाग उहो माज लियो। लाओ सर्च करी, सर्च करके देखी, अगर लोहे से उंगली कट जाता है तो क्या टिटनेस हो जाता है? ये तो लिखाते नहीं है, मुँह से बोली था नहीं लिखात है। अब फिर से ट्राई करो अम्मा। अगर लोहे से उंगली कट जाए और टिटनेस हो जाए तो कौन सा उपचार करें? अरे हे देखो इनका महारानी का, बिटिया हमार बर्तन संभारत बे, सूत के मोबाइल देखत ही। का हो, तोहरे कुछ सुनात नाई है? का हो डलचिक पापा? अरे कही तो करीन ध्यान नकचरान होसे तू बर्तन मजावत हूँ और अपना सूत के मोबाइल देखत हूँ। अरे उठ, उठ, उठ बहिनी हो, देखो। अच्छा चलो भले कहो छोटवर कै माजी धोई। बताओ हम मोबाइल देखे में खोए गए, हमें नाई पता रहा बिटिया बर्तन माज डारी। उठ जा बहिनी, जा तू अपन पढ़ो लिखो। जा बिट्टी जा, अपन ध्यान ध्यान दिया का, पढ़ाई पे ध्यान दे। जब पढ़ लिहो तो साल 2 साल गृहस्थी सीख लिहो, कहूँ विद्या नाई पढ़े का कुल में, कुल सबके आ जात है करे। जे दिल्ली बम्बई कमाए जात हैं, ते 2 महीनों में खाना बनावे सीख लियत हैं, मर्द होए के सीख लियत हैं, तो तू नाई सीख पैबू बहिनी? उठो। ठीक है पापा, जात है। बताओ, अब आज ओकर आज सग्गे महतारी होती तो ई बर्तनवा नाई मजावती। पहले कहा थी बहिनी अपने पढ़ाई की तैयारी करो। अच्छा ही, तो यहाँ हमें ताना मारे का तिलैया हो? काहे ताना मारी था? ताना नाई मारी था, सही कही था। तहार वाली बिटिया कहाँ ही? कहूँ खेलत ही। कक्षा 4 में पढ़त ही, हाँ? ऐसो इम्तिहान देवे के बाद 5 में जाई। और ओका तो हरदम खेलत ही, खेलत ही करत ही। तनी एक आध घंटा अपने लगो बैठाए रहा करो, हाँ? अरे लड़कियन बच्चन के खेले में जानत हो, दिमाग बाढ़त है। हमहू जानी थी कुल। तो वैसे जैसे अपने के सोचत ही, वैसे यहू के सोचो। हाँ, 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 डलची पापा, हम कुल सोचित है, हम कुल सोचत बाटी, बस वह हम तनी देखे में खोई गए ना, अब बहिनी माज डारी। हे हाँ, यह मोबाइलिया में कुल सर्च करत रहा रकम रकम का चीज ना, तो वही में हमार दिमगवा बटा रहा, अब हम का जानी माजे लगे। नाहीं तो भाई देखो, जब तक वो पढ़त लिखत बा तब तक काम थोड़ा कम लियो, जब पढ़ाई लिखाई पूरा हो जाए तो साल 2 साल जितना ट्रेनिंग दे पाए ओका सिखायो, कुल गुंडंग काम धाम। हमार बिटिया तोसे खुशी खुशी सीखी। लेकिन हमरो कुछ मनसा रहा कि हम ऐसन मेहरारू ले चली जौन हमरे साथ दिए दुख सुख में। तो कहाँ हम नाई साथ दीत है, कहाँ हम तुम्हें छोड़ के जात है? कही तो है कि टुलटुलची पापा एकदम से हमसे निश्चिंत रहो ना, एकदम निश्चिंत रहो। ठीक है, तो हम चली थे थोड़ा काम से, और माजे वाजे किनारे तो का समझाए दियो, कही तो तार बहिनी पढ़ाई लिखाई जरूरी है, कही लो तो अपन काम धाम सीखो। हाँ, हाँ, हम सिखाए दे। ए बहिनी डलची, यह जातू बहिनी हालिस कपड़वा कुल धोए छांट देती हूँ। एम तोहरे पापो खा तोहरो है। तू जानत हो बहिनी, पियजिया पकौड़िया बनाओ कती पियजिया काटत रहनो, बिचो ऐसा अंगूठवा आयो, ओथुआ के बिचो फाट गया कर्र से हथवा हमार। अब सरफो अरफो मुकरी के हथवा गोरा भी तो बहुत भप भाई। नाही धोए लो मम्मी तू ही। तो रहे तो बच्ची, कौन हिसाब से धोइबे करा जब नाही कही दिहू। अच्छा लाओ धोए देवा। ओ हे बहिनी सुनो, ई केहू अगर कही वही ना कि मने कही है का कपड़ा धोवे का, तो तू कह दियो नाही मम्मी नाही कही है, हमार बहिनी अंगुरिया कटा है। अब समझदार होबू तो समझबू कि हाँ सही कटा है। नाही मम्मी केहू से नाही कहा, लाओ दे दो, अच्छा धोए दिया। अरे बहिनी हलो झट से, अभी बूढ़ा उड़ा खेते पर गई, तोरे पापो नाही धो डारो। हाँ हाँ ठीक है। करे बहिनी, ये कैसन कपड़ा उपड़ा कठरम धरा हरिये? हे आजी तू आए परी, तू तो गए रही खेते को। काहे तो ये हमसे पूछत है, खेते कोर गए रहन तो हम आए नहीं सकी था का? हम लौट आन रही में से खुरपी भुलाई गए रहन। और ये बच्चा तहार इम्तिहान इम्तिहान नक्चरान बा, अटेटिकल पटेटिकल कुल तमाम आया, वो का बोला ले, तो हम वचन क्वचन कुल ये रखा है। तो ये तो कुल साड़ी लुगा, ये क्या कर हुआ है? ये तो वो हुक सड़िया वड़िया है। पापा का कपड़ा हुआ और हमार हुआ, हमें खाली मम्मी का एक साड़ी है, उनका अंगुरी कट गया है, तो हम कहन ला धोए दी। का हो रे अम्मा, तो खुरपी आने आए ही रह गए? अरे बहिनी तनी ही आया तो कुछ माजरा समझ में ना आया था यहाँ। हाँ, का बा? ए बहिनी, ई तो ओकर साड़ी लिहे ही हो, और कठरा मैया अपने बाप का कपड़ा, अपन कपड़ा, और 2 बजे एकर पेडेटिकल है। तनी तैयारी करत तो सुतार नंबर पावत, तो ई कुल कपड़ा लेके जाती खींचे छोटे। अरे डलचिया, कुछ छिपाओ ना, सही सही बता। हमहू अम्मा तो हरदम खेते रही था, और भैया यार बाहर रहा था तोर बाप, तो ई हमरे तब सही सही बता, सही सही बता, अब हमार पारा हाई है, ई तोर इम्तिहान सर पे है, और तो एक लारी कपड़ा लेके बैठी है, छटबे धोइबे तब ई बताओ, कह दिए होते हम ही से कि बुआ तू ही सफाई डारो ना जाओ खेते। हाँ, कम से कम इम्तिहानो इम्तिहानो है बच्चा, तो अरिये बरिये हम ही कर डारी थे। आज तोहार महतारी जियत होत तो तुम्हें एक लादी कपड़ा नाहीं दे दियत, पर तोहार इम्तिहान है। ऐसन कोनो बात ना है ना अम्मा। ए बुआ, मम्मी का अंगुरिया कट गया, कहत रही प्याज का पकौड़ी बनावा कती, हम प्याजिया काटत रहन तो बिचवा से उनके अंगूठो के लगा जौन बिचवा कैसे कर रहे से फाट गया है। तो कहत रही सरफो अरफो भाई बहिनी, तो हम कहना लाओ अच्छा हम ही धोए दी, बनाई कहीं हम ही कहना लाओ अम्मा हम ही धोए दिया भाई। अपना कहबो किहे कि बहिनी रहाई दियो ना तू धो, हम धोए ले, तो हम कहना हम धोए दिया। ये बहिनी लागत है डरवावली बाई, वो कोनो ऐसन बात हूँ से का कही के कि ई हूँ से उठली बाई। हमहू के लागत है अम्मा, कुछ ऐसन कही नहीं है कि एका हूँसी है कही के। सच सच बताए दे बहिनी, यार ना हमसे हमरे लोग से बुरा क्यों नहीं हुई, और डराना अभी सब जियत है। अभी बच्चा जो डराए जाबू ऐसे तो तार अभी जिंदगी बहुत लंबा है। नहीं आजी, तू एक दिन बुढ़ाई गई वैसे मर जाबू, और बुआ अपने घरे दुआरे चली गई, हम रहा कौन मम्मी के साथे। तू जिंदगी भर जीती हूँ तब तो ठीक रहा, जीबो नहीं करबू तो हम मम्मी के साथ तो रखा। हम नाई काम धाम करब तब हमार शादी ब्याह जहाँ हो जाए, मम्मी हमार नहीं है हाली, तो हम यहाँ अपने नैहर वैहर के सहेली वहेली से कैसे मिला पाइबा? ई तो बात कुछ अट्ट-पट्ट लागत है बहिनी, समझे कि नाहीं समझे? अम्मा हो कुल समझ में आई है, उहे आड़े आड़े लागत है का दबावत ही। हाँ रे बहिनी। हाई स्कूल इंटर उंटर करे वाले लड़कन का दिमाग अभी कच्चा हुआ था, जौने वर फिरंटाओ वही वर फिरंट जात है। ये उम्र कच्चे घड़े के समान होत है। ये हमा जैसे नचावे तैसन ते नाचे लागत है, हमें सोचे समझे क्षमता बहुत कम होत है अम्मा, ये उम्र बहुत खराब होत है। बिना महतारी की लड़का ही जौन मेरे कह दिए हुई है ऐसे, तो मेरे की करत ही डरा। और उहे गए एकरे मन में बस। किशोरावस्था, बाल्यावस्था, ई कुल जानते रहे अम्मा, ई कुल किताबे में लिखा रहा था, ई कुल कच्चे उम्र का समय हुआ है। अभी एकदम परिपक्व ना है भाई, मैच्योर। 18 तक जाए के दिमाग हुआ था, तो उनको नहीं पूरा हो पावत है। 30 साल तक हुआ तो हुआ, मैच्योर हुआ था पक्की तरह से आदमी। हमार बहिनी कुल किताबे के लिखल हमरे कुछ ना समझ में आवत है तोहार भाषा, लेकिन हमार बहिनी हमरे जौन समझिए में आए तौन हम समझ गए। बस यह समझ में आए कि एका हूँसे ही आड़े आड़े हूँ। नहीं आजी, मम्मी कुछ ना कहे हुआ है। हाँ, तू बार रंगे हो, बाबा तार करिया है, ज्यादा दिन जीबू नहीं, 60 साल से ऊपर तू है। और तू मर जाबू आजी ना तो घर हो जाई खाली, अबुआ चली जाई अपने घरे। तो जौन कुछ आज तोहरे लोग मम्मी का कहे रहबू, तौन कल का मम्मी हमा मरिहे हो कहिए हमसे। ई बाऊ डरान बा, अब समझ में हमरे आई गए। बिटियावा नतिनिया तो डरान ही। अब का बताई अम्मा, अब हमरो जाए दिन आई गए, कहत रही कि एक रोज आई था तुहाँ जाना। हम कहे अभी दो चार रोज और रह लियो, तो कहीं ना, अब तार भौजाई आई गए, अब कौन दिक्कत है, अभी तक अपने महतारी बनावत खियावत रही, जान के छोड़े रहल करत रहन। लेकिन अब जब तार भौजाई आई गए, तो अब तू चली आओ। तो अम्मा अब देख कब तक रुकी, आखिर आई नहीं। तो अपन बनावत खियावत है ही, तो हम अब रुके कौन फायदा, अब आवत हन तो हम चली जावे। लेकिन ते टेंशन ना ले, हम जाए से पहले उन्हें समझाए जा और कुछ ना कुछ ऐसे रंगे हाथ जरूर पकड़ा। हाँ रे बहिनी, अब चौकन्नी हो जाओ और डोलची के पीछे लाग रहो। अगर ये का कुछ कहा धरा तड़वावत पकड़ी गई तो अब वह जाना उनका काम जाना। और का भैया दिन का दिन रहता है नहीं है, हमरे दो जनी हरे बाहर रही थे, या कहूँ सी डारे ही ना रही मोए। या बिट्टी, तू जाओ हटो, तार बुआ सफाई लेती, जाओ। चलो तू अपने पढ़े लिखल की तैयारी करो। ठीक है आजी। अच्छा ई बताओ डोलची, ये हमरे बटुआ में से 50 रुपया गायब कैसे भय? आजकल देखी तो तू हमरे कोठरी में बहुत परकल हो। उ कैसन हुआ गठरिया, जौन गठरिया लेके निकरी हो हमरे कोठरिया में से? और काल्हे हमार 50 रुपया हेरान है, हम केहू से कहत नाहीं रहन, लेकिन आज जब देखेन कि तू हमरे कोठरी में से हलिका और कान कैसन गठरी ले जाती हो, तब हमें लाग कि मने काहे हरदम आवत जाती, एकर मतलब नहीं निकारी, हम तो सक्कात रहन हमार बिटिया चोराइस है। अरे मम्मी, जौन तोहरे कोठरिया में टड़वा नाई है, पुरनका बक्सवा है, वो एक धरा पुरनका बक्सवा, वही में छालटी का कपड़ा रखा रहा। तो हम बहुत दिन से ओका सोचत रहन छालटी कपड़ा कब्बो निकारब, तो वह करन छालटी कपड़वा आना है। यही से हमरे स्कूल में कुल तरह तरह के छोट छोट पैंट, शर्ट, फ्रॉक और समीज सलवार कुल काट के कटिंग बनाए बनाए एक ठो फाइल में सी के देखावे का मैडम जी का। तो हम सोचन कि का करे कपड़ा खरीदी, कपड़ा काम आ जाए जब घर में है, यही से काम चलाए लेबे, सुई धागा लिए जाब कैंची, हथवे से सी के देखावे का काटी काटी, वहाँ मशीन के काम नाहीं लागे। अच्छा, चलो आज का बहाना तो मार दिहू, अभी परसों देखन, नरसों देखन तुहाँ। अरे मम्मी, तो उ परसों नरसों से खाली हम ताड़े जात रहन कि हम कैसे पहुँची टड़वा तक, काव रख के पहुँची, सीढ़ियों नाई रहा। तब दिमाग लगाएन है आज, तब एक ठो मेज रखेन है, एक ठो कुर्सी, तब उचक के टाड़ चढ़ के, तब एका निकारेन है, उहे लेके जात रहन, तैसे तू हमें देख लिहू है। और मम्मी, हम तोहार 50 रुपया उपया नाई चोराएन है, छोटी से पूछो ही नहीं। मने छोटकी हमार तुहे चोर लागत ही का? मम्मी, हम नाई चोरी वोरी किया है, जे बड़ा रही ते चोरी करी कि छोट चोरी कर पाई है? तू डोलची ऐसे नाई कबूलबू, जब तक झाड़ू एक मार तोहरे ऊपर नाई पड़ी, तू नाई कबूलबू। बिट्टी पकड़ ते पर्स, रुक जा, कुचरिया दई मारी तब ये सुधर जाए। बोल, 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 कबूल दे, कबूल दे ना, यही कुचरिया लइका, या अब्बा, यक्का बार पकड़ के मुँह कोंचा, अँखिया, भुनिया, नकिया, कुल फूट जाई तहार। नहीं कबूल दे, हमार 50 रुपया कैसे चोराए रही, का करे चोराए रही, कौने कत्ती? हम केकर किरिया खा कह दी मम्मी, हम तोहार नाई चोराए ना। हम नाई चोरी वोरी करी। हे, हे, तनी हरिया मुँह करो तो। काहे फेंक दिहु हो कुचरिया, मारो, मारो, मारे के रही तो मरती नाई। हाँ, तो कोनो डर नाई परी बा। चोरी करिहे तो मार खइहैं। ओ देख रे बहिनी, ओए भाई, ये सोच देखावे लागी आपन कला। कला छलक बात नाई है। मने वो इतनी गब्बर ही, बीते 3 दिन से हमरे कोठरी में हरदम आवत ही जात ही, और 50 रुपया हमरे गायब बा, कहती तो अपने बिटिया से पूछो। बताओ, अंतर जोड़त ही आज से। तोहरे कहती अपने बिटिया से पूछो। हम तो वन्ना अपने बिटिया से जानी था, मानी था जैसे ही तैसे, वो कहती अपने बिटिया से पूछो। आपन अवान बहुत जाने लागी, बहुत लगाई देती ही कुल। ये हमरे बटुआ में से 50 रुपया कहिया गायब भय, लेकिन हम पूरे घर में केहू से कहन नाई है। आवाज जब हमरे कोठरी में हली है, और कान कैसन गठरी हाथ में लेके जाती, तब हम टोकन है। मने तू हमरे नतिनिया चोरी लगावत हो? का भाई, का हुआ था? कैसन चिल्लवार है? अब बाबू तोरे बिटिया बड़की चोर लगावत ही। ऐसे पहले भैया तुहे नाई बताए रहा, दुनिया काम ओसे लेत ही हम अम्मा अपने आँखी देखेन है। ओकर बिहान प्रैक्टिकल रहे हुआ, दुनिया भर कपड़ा धोवे तू दे दियो बाबा। ये भाई, हम हुआ का बर्तन माजत देखे रहन, तो कहा थी कि वो तो अपने माजत धोवत ही, हम मोबाइल देखे लागन, ध्यान नाई दिहन। सही कहा है अपने महतारी वान के महतारी मंतर होत है। बहुत बिरड़े सौतेली महतारी होती हुई है, नीक जौन मानत हुई है अपन बिटिया से। हमें तो ना ये विश्वास है कि ते अपन बिटिया से अपने लड़का से मानत हुई। अब आज आँख हमार खुल गए। हम अपन इन्हें अपनावे से पहिले एक जने समझे रहन, तो वह हमसे कहिन कि बाऊ देखो दुहा हमहू करे हई, और हमार मेहररुआ हमरहू लड़कवन का मानत ही अपनहू, अपने का छोड़ी हमरे का कोनो चीजिया पहिले देत लेत ही। अब वह कुल सोच के हम सोचे नी कि सही बात है, हर सौतेली महतारी ऐसा नाई होती। अब हम कह लिहन, अब हमें का पता कि ये बताओ काम करवावत ही ओसे। अरे ओकर आज अपन महतारी होत सके ना, तो कहत कि बच्चा तहार इम्तिहान इम्तिहान भर ना कुछ करो, कह दिहू तू अंतर ना, दिखाई दिहू तू अपन। तोहरे लोग अपने वाली करे हो, हमार तो के सुनत नाई हो। 50 रुपया गायब भा, चोरी की है। अब बीते 2-3 दिन से हमरे कोठरी में परकी रही। अब 50 रुपया कलिए गायब भा, हम केहू से कहन नाई कहन, लेकिन आज जब फिर हली और कान के सन गठरी लेके निकली, तब हम टोकन है। और कहा थी कि अपने बिटिया से पूछो, बताओ, ई नान भरे बिटिया ही होते ऊपर टांगा हुआ, कहाँ ही पहुँच जाई? भाई चोरी ना करें, जौन मांगे खा मांग ले हमसे। आज तक कुल हमार नातिन 1 रुपया नाई चुराए ही, तो 50 रुपया की बात करत हो। जब कुछ हुए, कोनो काम हुए, हमरे लोग से पैसा मांग दे। और ई चोरी वोरी वाला संस्कार हमरे घर में हइये ना, ये जौन तू चोरी चोरी करे हो, तो ये कुल करत रही हो, जहाँ रही हो। ऐसा है भैया, अभी कुछ बचा खुचा नाई है, और तहार जीवन हो जाए और नरक, जानो, इन्हें अपने राही जाए दियो, यही तहार भलाई है बाबू। वह हमहू सोची था अम्मा, यह कलह भरा जीवन से अच्छा है कि ये चलिन जाए। जाओ, तोहरे जहाँ देखाए तहाँ अब तू जाओ, चाहे अपने नैहरे जाओ, चाहे अपने पहलौठी घरे जाओ, जहाँ मन कहे तहाँ जाओ, तू यहाँ रहे काबिल नाई हो। मने तू का जानत हो कि हमरे लोग इतना निर्बुद्धि है, गलत चीज ना लड़की के सिखाई था। जैसे ओकर इम्तिहानवा खत्म हुआ, तैसे ओका हमरे लोग एक दिन बैठ के हमहू अम्मा समझाइबे रहन कि बहिनी हो, थोड़ा बहुत घर गृहस्थी काम अब तू सीखो और थोड़ा सा अपने जौन आई मम्मी तहार उन्हें आराम दियो। लेकिन अगर वो तुहें आराम देवे लागत ना, तो तू ओकर गलत फायदा उठौतिउ। तू सारा कमवा ओकरे ऊपर थोप के अपना मौज करतिउ। तो ये जौन बिलार यस पैदा करे हो ना, ये जहाँ जाती तब इनका कसर निकरत। हाँ, जैसे को तैसा, डोलचिया जहाँ जात सुख भोगत, ये दुखा भोगती, तोहरे जौनी सकल को। अरे हम खुद अपने बिटिया के सोचे रहन कि चलो इम्तिहान इम्तिहान दे लिए, महतारी आए बा, आज आपन महतारी हो तो एक काम नाई करे दे, तो वैसे नहू महतारी हो तो समझाए बुझाए राखे रहन न कैसो। और जैसे बिटिया इम्तिहान दे लिए, तैसे हमहू का समझाइबे रहन कि बहिनी हो, अपने अम्मी के साथे लागो लपटियाओ। अच्छा, हमसे गलती होइ गई, सही बात है। अब ये हमार बिटिया बड़ी होइ जाए और यो इंटर बीए करे, तो हम सीधे कहब ऐसे कि "या बहिनी, तहार इम्तिहान है, इम्तिहान भर अपन पढ़ाई ध्यान दे बच्चा।" अब हमें अपने गलती का एहसास होइ गया, इससे सही बात है, जब केहू कुछ कहा था तब दिमाग खुला था, तो वैसे वो तो बेचारी हुए। नाही, नाही, अब तोहरे झांसा में हम अइबे नहीं करब, तोहरे झांसा में क्यों नहीं आई? तू ऐसे हमरे बेटवा गुमराह करे रहो कि अरे हम ना सुख दीत है, अरे हमें ना कुछ समझाओ। हाँ अम्मा, हाँ, हाँ, सही कहे। जब हम इन्हें कुछ समझावे कोशिश करी तो हमसे कहा, "अरे तू निश्चिंत रहा, हम बहुत मानब मुहाब।" अब इनके ऊपर अम्मा विश्वास उश्वास करे लायक ना है। आड़े आड़े बस इतना काम लेत रही, बताओ, ओकर पेपरो ना ये बनी, खाली वो काम कीस दुनिया भर। अच्छा, सबके सामने बोल दे बहिनी, हम तुसे दुनिया भर काम लेत रहन? हाँ, बोलो ही। अब से जो तो हम रहि गए ना, तुसे काम नाहीं लेब। नाही मम्मी, हमें तोहरे ऊपर विश्वास नाही है। तू हमें ऐसे कहू नाहीं सिखाई देल करत रहू कि सबसे कह दो हम नाहीं धोत रहन, मम्मी धोवे जात रही। और जब बर्तनवा माजे कहे रही, तब पापा पीछे से आए परा रहे, मोबाइलिया देखत रहू, खटियो पे सूत के होश करो, तब तू पापा से ये कहे रहू कि अपने माजे धोवे लागी, हम ध्यान नहीं दिहन, मोबाइल देखत रहन। और कहे रहू तू ही कि माजो। देखा, हाय रे दादा, देखो सब है। अब भैया तू जानो, तहार काम जाने। अम्मा हो, हम्मे भाई यस मेहरारू काम नाई है। अब बिल्कुल इनके ऊपर विश्वास करे लायक नाई है, इनका दोहरा रंग है। ये तो गिरगिटवन घत बहुत रंग बदले जानत ही, केहू मुँह पर कुछ और, केहू मुँह पर कुछ और, और ऐसने मनइन का ऊपर वाले साथ नाई देता। ये बड़ा दुख झेली है, न लिखा कष्ट झेले। अब इनसे यही भलाई है कि सब जने कह दो, ये जाए जहाँ इनके जौन देखाए। हम भरोसा कई के लाए रहन, और ऐसने घरे तू नाई आए रहो कि तहार केहू दुख दर्द ना समझाए। अरे तो हम मानी थे कि हाँ नीक कर पाए रहन, वही का गलत फायदा उठाई था, अब तो माफ कर दियो। देखो भाई, हमार बिटिया जाती बा अपने घरे दुआरे, और काल का हम अब हार्ट अटैक का वैसा हम मरी जाई दादा, कहियो हमार अचानक मौत हो जाए, तो तू हमरे नतनी गति कई डरबू, तहार रंग हमरे लोग देख लिहन। तू जाओ जहाँ तोहरे देखाए, अपने पहिलौठे घरे जाओ, चाहे नैहरे जाओ, जहाँ मन कहे तहाँ जाओ, तुसे ना हमरे लोग का मतलब है। और फिर कौनो प्रकार का बात ना बोलो, सीधे निकल लो अपन बिटिया लेके। जब तू हमरे पायु हमें नहीं मुहात कुछ समझती हूँ, ना हमरे बिटिया कुछ समझती हूँ, तो तू और केहू का समझबू? तू निकल गई भलाई है। ठीक है, निकल गई था, हमरे गलती है, हमरे अस मेहरारू सदा ठोकर कुलवर खाई है, हम कहूँ ना सुखी रहब, हम ना नैहरे जाए लायक है, और ना तो हम अब अपने पहिलौठी घरे जाए लायक है। अब जात है कहूँ, कौनो मेर के जियब, भीख मांग के जियब और का करी। हाँ, लेकिन यह नहीं सुधर के रहबू, सबके मरते तो तू जवन रंग देखाइबू कि पूछो ना। दादा, तुसे बड़ा दहशत हो गया है, तू चलिन जाओ, अच्छा है। और आप लोग ई ना जाना चाहिए कि वीडियो में कुछ गलत दिखाया गया, वीडियो में कुछ गलत ना दिखाया गया। अक्सर सौतेली महतारी ऐसे होती और बहुत होती, बहुत अच्छी होती, बहुत मानत थी, बहुत दिमाग से चलत थी और कुछ ऐसे होती, उन्हीं के ऊपर बना रहा। कल नए कहानी में नए कलाकारों के साथ मुलाकात होगी। हर तरीके का मजा लेते रहो।